भैया लोग, बड़ी समस्या है आजकल भाई। गोहूँ के बोआए रहेन तो बिया वाले के बाकी है, जौन लाए रहेन, दुकानदारवा रोज मांगत है। ट्रैक्टर वाला जोतिस उहो बाकी है। जोताए तो लिए रहेन, चल भैया जोत दे, जुरते दीत है, लेकिन अब रहे तब तो, काम तो कराई लिहन। अब आज बिहान परों दौड़ाई थी, कहाँ से आवे? सोचन हम मनरेगा उनरेगा कुछ काम चली तो कमाई लेवे। बहुत समस्या है, का करी, का करी? हैं भैया, केहू यहाँ तो काम धाम हो तो बतावा, आई 2-4 दिन कई दी। झिनकू क बप्पा, यह बैठा का करत बाटियो? कुछो ना यार, ये आपन दुख तकलीफ भैया लोगन से शेयर करत रहेन और कैसे जाई का है। ई बताओ, तुमसे कहेन नहा तिला लिहे आयो, गंजिया लिहे आयो, एक ठो धोती लिहे आयो, पियर पियर कुछ लेके आयो है? देख भैया, पैसा तो बिल्कुल है नहीं। उहे बैठा भैया लोगन से बतवात रहन कि पैसा है नहीं, ये पिछले बकाया ढेर है। और तिलवा गंजी तो चलो हो सकत है उधार दे दिया, 10, 20, 30 रुपए की चीज होई, धोती तो ना लाए मिली भाई। हाँ, तुहे हमरे लिए पैसा नाहीं रही, ठीक है, हमरे लिए ना तोहरे आटा है, ना तोहरे आटी, जर जाई, आग लाग जाई। अब मलकिन के लिए कुआ तो चला जाबो हुआँ, उनका बता शोरूम में देवा के लेके चला आइबो। तुहें ऐसे लागत है, जौन भी होई तो वही पुरबहिया पे जाके उतार देबू, वही के लिए कही थे। काव कह दी थे यार, फालतू में तू गुस्सा लगवावत हो, हैं? काव दे दी हो या काव हम दे दी थे? जब हमरे अपने परेशान है यार, तू ही सोचो, तो हम मने केहू काव दे पाइब? तहार पैसा का हो जात है? मनरेगा के पैसा पावत हो और हर दलाली करत बाटो, उ कुल पैसा तहार कहाँ चला जात है? कहाँ चला जात बाटे? एकरे मतलब तू लइ जात पुरबहा के ना देत हो तो के का देत बाटो? देख भाई, दिमाग ना खराब कर, सुबेरे से दिमाग खराब है, ठीक है? तगादा गुप्ता जी तीन दाई कह चुके, फोन करबे, फोन नाहीं उठाई थे डर के मारे। ओमे दूसरो केहू फोन करत हो तो नाहीं उठाई थे, कि नंबर बदल के करत हूँ, समझू? दिमाग पहले से खराब है, अब चुप हो जाओ, आज कुछ ना बोली भाई। कौनो चीज कही दे तो तहार दिमाग खराब रहता, हरदम तहार दिमाग खराब रहता, तहार दिमाग का तो खराब रहता, और कुछ खराब रहता है? कमाए के ना कहो, खर्चा पुरिया में ना कहो, पर दिमाग खराब रहता है। अरे चुप, चुप यार, जब कही तो चुप हो जा, दिमाग खराब है, फालतू बोला कर दी। अब लगा दे तो झापड़ बस सही हो जाबू। का चुप हो जाई? हिम्मत हो तोहरे लगा दे, बस देखो तहार हम का करते, बस करनिया हम बनाई दियब तहार वही लागे। ले, जौन चाहत रही, कही तो चुप हो जा, तो चुप हो जा। दहिजरू पुतावे ना भगवती माई लेके चली जाए। हमारे चुप कराइए, मलकिन करती ढुआ ढुआ लेके आवत है, देत है। इनका कटिया निकर जो पंसिया रहू। फिर चुप नहीं मारी सबही। मलकिन, मलकिन लगाए हो, बड़ा मलकिन कल उठाई देती हो। तो पैसा है ना यार, सुबह रोज दिमाग खराब है। आज भरा बैठा है, जान लो, आज बोली ना, जब कह दिन चुपाई मार लो, तो चुपाई मार लीन करो, समझो कि नहीं? अरे मोरी मैया, जाओ अपने नैहरे चली जाओ, दहिजरू पुताऊ तहार खटिया निकले, अपन है दुनिया मार निकारो तू, जाओ मलकिन के लइके रहो, ले अपन राज रियासत तहार खटिया निकले, हम चली जाइत है। हाँ, हाँ, जाओ, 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 रोज धमकी दिया नैहरे चले, जाओ, जाओ, के बोलावत, जाओ। नरक कह दी से मेहरारू, जब कही दे चुपाई मार लो, चुपाई मार लो, कम से कम चुपाई मार ले के चाही, हैं? बताओ ये, जीव कच्चा कह दी हमार, हैं? चढ़ी जाती, तो रोज हड़काए रहती, बोले थी, हम सोची थे घर में के झगड़ा करे, के झगड़ा करे, छोड़ो हटाओ, शांति बना रहे, जिंदगी में हम कुछ बोली तो नहीं। जब दिमाग खराब रही, कही थे चुपाई मार लो, चुपाई मार लो, तब वो नहीं चुपाई मारी। जा, जा, हम बना खा लिया। बड़की अम्मा, कहाँ सफर दियो? अबहीं सुबहिया कहूँ तैयारिये नाहीं रहा। जाई तो तोकरे मामा हियाँ रे। ये अचानक का? आज मारी न तोकरे बड़के बप्पा। हाँ, वो जाई तब नाहीं आइब हम। मारी न? ठीक है बड़की अम्मा, तब तू जाओ, तब हम नाहीं रोकब, जाओ। अब वो ना हो समझ लिए, अब अकेल कह लिए। देखी तो कई के निहाल कह दिए थे। तोकरे ही बल पर कूदत है कि कलवा रही घर के काम करवाई लेई। नाही बड़की अम्मा, हम एक तिल नहीं तूरब, कुछ नहीं करब, खाली बैठ रहब। बड़की जिज्जी, ई का होई गए? कवन बात होई गए? सुबेरे सुबेरे तो सब झगड़ा कैली हो। कुछु नहीं बहनी, न कौनो बात, न कौनो विवाद। ये बैठा रहे कान केकरे ख्वाब में ये सोचत रहे, जाने अब केकरे ख्वाब में रही, पुरबहा ख्वाब में रही नहीं है। हम गए नहीं है तो ना कहन हमार बहनी कि तिलवा गंजी आवत है तो साड़ी एक ठो लाई दियो, हमें करती तिल गंजी लाई दियो। हम सोचन सड़िया जो लाई दे तो ब्लाउजवा सिला ले, अब जल्दी नहीं तो नहीं सिली है प्रिया बच्ची। जाने बस यही तने पुटे मारे लागे, ना कुछ काम ना सुनब। आ ही काव का है, ई आदत तो नहीं ठीक है, बड़े जने कहिए हैं। झगड़ा लड़ाई गारी गुआ चलो ठीक रहा, लेकिन अब मार पीट करे लागे, मारे लागे, ई नहीं आदत ठीक है भाई, ई तो नहीं समझ में आवत है। काव कहे बड़े जने कान कान के दिमाग में होई जात है। इतना अच्छा खासा घर गिरस्ती चलत रहा, बड़की जिज्जी नाई कबो जबान हुमासत रही, कुछ नाई कहत रही। कान केकरे सिखाए में लाग है, कान केकरे चढ़ा जान लियो ललका दखिनहा, या तो अपने माई के लगे बैठिहैं ना, वही दिन अइहैं झगड़ा लड़ाई करिहैं, मरिहैं गरियइहैं। और या तो पूरब टोला चला जइहैं तो वहर से अइहैं तो झगड़ा लड़ाई करिहैं, मरिहैं गरियइहैं। जाने मेहर हम कब तक बर्दाश्त कइ के रहब? ई हुए चलो घर हुए, आपन परिवार हुए, आपन घर हुए, आपन परिवार हुए। जानी यही मैया हमार आजु दिया नाई रहि के मारे हमें जिंदगी हमार बर्बाद कइ दीन। काव कहे निरहू भैया के दिमाग में पता नाहीं कान काव चल रहा है, कान कौन सपना ये देखत बाटे। एक काम करो भौजी, जाओ ना, नाहीं तो परेशान होइ जइहैं निरहू भैया। नाहीं भैया, अब हम नाहीं रहब, हम यहाँ से चली जाब। जाने उनके मार गारी खाए खातिर हम नाहीं बनी है। ए भौजी, झगड़ा लड़ाई तो हुअन जावा करत है, काव जाती हो? आखिर में तोहरे बिलाई, खेत बारी, घर दुआर, कुल निरहू भैया अपन हुल्लर किए रहिहैं। भैया, हुल्लर करें चाहे फूंक दिए, जरी जाए, जाने हमसे मतलब नाहीं है। झगड़ा लड़ाई रहा तो चलो एक बर्दाश्त रहा, आज ये हमें मारिन, अब नाहीं बर्दाश्त, अब हम जाइत अपने नैहर, हम नाहीं आइब। मारिन है? तब तो जाओ भौजी, तब हम नाहीं रोकब, तब जाओ, जाओ और आयो ना जल्दी, जब ये घुर्च घुर्च के मरिहैं तब्बे आयो। हमहू नाहीं रोकब जिज्जी, जाओ तू। हाँ। जरई जाए, एह गोड़े में हमरे पता नाहीं कानी का होइ गा है। पूरे ठंडी अब हमार चलब दुश्वार रही। बूढ़न के लिए ठंडी जान लियो के सराप है। बड़ी दुर्दशा रहत है ठंडी में। हे भगवान, ऐसा नहीं के बटुआर लेते हो, तब ठीक रहा। अरे बेटी, ये कैसे हमार बच्ची? अरे अम्मा, का बताई, दिनकू बप्पा झगड़ा के न मारिन हम्मे, तो गरियावत रहे। हम आवे लागे ना सर से कि जाई तो अपने घरे, कहा तो जाओ, जाओ, तो कितना दिन बैठा कमाई है, देख लेब कुलिया, बस चली आए न अम्मा हम। अरे वही हमारा बेटिया का कैसे मारे, हम उनका इज्जत उतार लिया वही लागे। हाँ, थाने पर रिपोर्ट कर के हम तुराई देब उनका पछवाड़ा। और एक काम करो बेटी, तू यहीं रहो, हम तुम्हें पाल पोस कर बड़ी प्यारा जिंदगी भर बैठा खवाई लेब, जाने कैसे वो मारे। अरे बुआ, ई का होई गए? भैया, तार फूफा मारिन बाटे। बुआ, मारिन, कुछ तो बात रहा होई, बतिया का रहा बुआ? कुछु नाहीं भैया, ये तिलवा गंजी नेरात रहा। हम कहेन एक ठो हम्मे करती साड़ी लाई दियो, ताकि ब्लाउजवा जल्दी सिलाई देई, पहिरे कोई जाई, ना कुछ कहब ना कुछ सुनब, हम्मे लागे पीटे। बुआ, लगाओ फोन, लगाओ फोन, यही लागे हम फूफा के 50 गारी देई। नहीं, नहीं भैया, चुपाई मार, चुपाई मार। भेजब ना जल्दी अइहैं, नाक रगड़ रगड़ के मर जइहैं। लेकिन हम अपन बिटिया नाहीं भेजब तो नाहीं भेजब। नहीं, लगाओ बुआ फोन, लगाओ फोन, अब हम देख 500 गारी देई थे। नहीं भैया, रहे दे, अइहैं तब वही लागे बतावा जाई। ए कलुआ, कलुआ रे। का हुआ पप्पा? ते भैया, वो गाय कहिया कोयर डाल देता हो, खड़ी है। ए बप्पा, हम जाई थे तो हमें गैया बहुत जोरे हुआ फंसी, हम आई जाब। ससुर नहीं, कैसे लमवई से धई दे, झउआ ले जाके धई दे। बप्पा, कुछ अपनो कैलीन करो, हमरे लागे बहुत तेज से भूख, कुछ बनैबो नहीं कि नहीं बनैबो? ठीक है, तो हम कोयर डाल दी थे और तै जा खाना बना ले। बप्पा, हम कुछ नहीं कर पाए, हम खाना ना नहीं बना पाए। तब का होता है कह पे बेरे, हैं? अब देबे के थप्पड़ बस जाबे सोझाए, नहीं जा खाना बनाओ। ऐसे, ऐसे बड़की मम्मी के मारे हो, तब गई ना हुआ। जानो, अब हम नहीं करब कुछ, वो राती तो कुछ कर दे। तो भगाए हो तो जाए करो। अच्छा, वही भीतरा हड़िया में लाई धरा वही, ले आओ चबावा जाए। वो मेहरान, मेहरान लाई हम नहीं चबावे। अच्छा, तो एक काम करना कल्लू, चला जा, चला जा अपने मामा ही, अपने बड़की मम्मी के ले आओ तो। तू झगड़ा कियो, तू रिसवायो, तू जाओ मनाए के लेके आओ, हम नहीं जाब। का रिसवाए रे? कौने घर में झगड़ा नहीं होते भाई? झगड़ा होए के बड़ा सा मुद्दा बनाए हो। जा, जा, चला जा, हम जाबे तो वहाँ गए हुई हैं, वो चढ़ाए हुई हैं सबका घर बेरे कहिया, फालतू बवाल होई वहूँ। ते जा ले आए लाओ। ठीक है, जाई थे, चला जाई थे, कम से कम वो खाना तो मिली। अरे बच्ची, गोड़वा वड़वा एतना पेरात है कि काव कही। अब जान लो बच्ची, तुहीं आयु हो तो तने सार में देतियो, नहीं तो केहू जाने छोटे नहीं। नहीं अम्मा, हम तहार सेवा करबे जब तक है अम्मा, ठीक है, जब तक वह आए के माफी नहीं मांग लेते, हमरे गोड़े पर नहीं गिर पड़ते, तब तक हम जाब नहीं। जब तक रहब तब तक तहार हाथ गोड़ मूड़ एक्को मूड़े में जुआ नहीं छोड़ब। हाँ, तहार सेवा हम खूब करब अम्मा, टेंशन तू ना लिहो। नानी पाए लागी। खुश रहो बच्चा। बड़की अम्मा पाए लागी। खुश रहो बच्चा, खुश रहो कल्लू। ये कैसे तू आज दिखाई पड़ गयो? बड़की अम्मा, बड़के पप्पा कहिन कि जाए के अपने अम्मा के लियाए लाओ। खबरदार, हमार बिटिया जाई नहीं। हाँ, एक बात सोच लेहो, जाए के अपने बाप कह दियो कि हमरा यहाँ देखाई न पड़े, हम जान लेना, हम मूड़ काट लेब उनके। हम गोड़ पूजे है, जाने मूड़ नहीं पूजे है। सोटा लइका सटहर जा वही लागे। दादा, हमरा बिटिया के दूसरा दूसरा खातिर मरिहैं, गरियइहैं। और सुनो, तुम नहीं जाके तुम रहो यहीं। हाँ। दादी, हम इनके साइकिल की चाबी निकाल लाई। कल्लू, अब यहीं रहो हमरे साथ, तुम्हें जाए के नहीं है। अब वही है फुफ्फा तब बताई। ठीक है भैया, हम नहीं जाबे। निरहू भैया, यस कब तक चली भाई? भौजी नाई हैं, खाना पीना नाई खाबो तू, लाई चबाई चबाई कब तक जिंदगी चली? कलुआ के भेजे है यार, उहो नाई लौटा, काव कही। सुखे भैया, तनी फोन लगाओ कलुआ का, देखी का भय। हेलो, हाँ कल्लू। हाँ सुखे काका। अरे भैया, तू गए रहो अपने अम्मा के लावे, तो का भय, अभी देखाए नाई पड़्यो? अरे सुखे काका, का बताई, हमहू के बैठाई नाई आवे देत बाटे। सुखे भैया, ले आओ मोटरसाइकिल, आओ चली यार, आओ चली, हमहू तू आओ चली। आई निरहू भैया, हमें ना ले चलते तो बहुत ठीक रहा। कैसे गुस्सान हैं भौजी के अम्मा, कहूँ हमहू के वहीं चार बात सुनाई दिए तो नाई ठीक है। चल बे सारे की नौटंकी करबे हैं, तोका का सुनाई दिए हैं? अब बुजुर्ग मनई में सुनाई दिए हैं तो सुन लियो ना। चला चली, चला, कब तक भूखन मरा जाए यार, हे सुखा, अब होई गए यार गुस्सा मैया, हमहू गुस्सान बैठा रहो, कहीं चुपाई मार लियो, नाई चुपाई मारी, तो अब लाग गए गुस्सा तो का करी? हाँ, आओ चली भैया, आओ चली। अब भैया काव बताई, चले तो मन नाई रहे, लेकिन अब जबरदस्ती करत हो तो अब काव कही, चलो चला जाए। भैया हो, तुम्हें लागत है कि पठाई दिया है? मैं पठइहैं ना तो बैठाए रहिहैं जिंदगी भर, का करिहैं? अरे ठीक है, गुस्सान होइहैं, वो गुस्सा गई हैं, मातोश्री गुस्सान होइहैं, चल मनावा जाई। तो भैया का करे, ऐसन कमवे करत हो, जौन कहे तौन चुपाई मारी के सुन लियो। अगर कहत यहीं बैल गाभिन है तो तू का करे, कहे जा तो नहीं, नहीं, नहीं गाभिन, कह दियो हम एक बाल्टी दुहन है। यही मैया तो बढ़ गई यार। अभी तक सुनते तो रहन उनके, कुछ कहत रहन कबो, ते तो जानत ही। अब आज कुछ नहीं भय रहा सुखवा, बैठा रहन तनी दिमाग खराब रहा, पैसा कौड़ी रहा नहीं तो परेशान रहन। पहले से दो तीन ठो तगादा कह दिस रहा गुप्तवा, कहे हमार पैसा दे जाओ, चाहे जहाँ दे जाओ, कहे रात देख सुबेरे। तो वह कुल सोचत रहन का करी, का करी, यहू आए कोई हौहिया लागी। या नहीं कहीं चुपाई मार ले, अगर चुपाई मार लेती तब्बो कुछ नहीं। ये और चढ़त जाए, चढ़त जाए तो अब यार कहाँ तक बर्दाश्त करी। एक हाथ मार दिहन, वो ओका बहाना पाई गई, मारिन है, मारिन है, चली गई। चलो भैया, आई गवा गए घर हूँ भौजी के, चलो देखा जाए भौजी का करती हैं। लियावा अम्मा के गोड़ दबावत दबावत अम्मा सोई गई, अब का करी? अम्मा पाए लागी। खुश रहो, खुश रहो। कैसन आयो? अम्मा मोटरसाइकिल से आयन है। केथुआ से आयो भाई, हम नाई पूछन है, हम पूछन है का करे आयो है। अम्मा पठाई दियो, झिनकू के मम्मी कहाँ नया है? ना, बेटिया तो हम नाई पठाई। बाप रे बाप, दादा रे दादा, तो हमरा फूल जैसन बेटिया का मारे है, हम अपन बेटिया नाई पठाई। जाओ, जाओ अपने घरे जाओ, बनाओ खाओ। अब हवा जा दे से, हमार बेटिया कुल ले रहे तहन ना, तब का करे आयो है? अम्मा, अब जौन होए के रहा, होई गए, अब का कही, अब झगड़ा कहाँ नाई होता है? ना, ना, ऐसन झगड़ा नाई होता, जाने को ना, मेरे बेटिया को हमारा मारे है। जाबे रे बहिनी? नाही अम्मा, हम नाही जाबे, हम बिल्कुल नाही जाबे इनके घरे। अब अम्मा, थोड़े के अलगे बतुआई ली। मने तो का बतुआबे वाली बा, सिखावे पढ़ावे थे? नहीं, नहीं, अम्मा, हम का सिखाई, पहले वैसे बहुत सीखे हैं, 2 मिनट बतुआई ली हम खाली। झिनकू के मम्मी, 2 मिनट अलगट्टे चली आओ। हम कहूँ नहीं जाबे, जौन कहे को तो नहीं कहा अम्मा के सामने। 2 मिनट हमार सुन लियो, ओकरे बाद तोहार जौन मर्जी होई तौन तू किहियो। का हुए? ऐसा है देखो, कुल अकेल हम कह नहीं पाइब, चौवा चांगर हेन तेन, अब लाई चबा चबा है यार, 2-3 दिन से बिना तोहरे का कही। जब तू रही तब नाई उतना लागत रहा, अब नाई रही ना, तब तोहार पहले मालूम होता है। चली चलो, नहीं कुल बिलाई जाई। नहीं, नहीं, तू करो अकेल, तू देखो, हमें तो खूब परेशान कियो, बताओ ये हमरे ऊपर हाथ उठावे लागे, हमें मारे पीटे लागे, इतना मन बड़ होई गे, जेकर खातिर परेशान रहे, तेकर देख लिया ले, तो हमें का करे आयो है आने? अब देखो, तू तो आखिर में कहे लाग रही, मार दियो तो दिखाई, मार दियो दिखाई, और कहें तुम्हें चुपाई मार लियो, तो अब देखो 10 दाई हम चुपाई मारे रही थे, तो एक दाई तो कहूँ तुहूँ चुपाई मार लिए के चाही ना, हैं? तो पता नहीं कह दाई हाथ उठाई दियो, हम नाई कबो कुछ कहन, तो तू, हम नाई तो कहूँ भाग के चला गए, और तू हो एक दाई उठाई दिहन तो तू भागी चली आई, हैं? ऐसे करे के चाही तुम्हें? नहीं मान ली था, अब हम चली न चली, तो फिर चलो, तो फिर तू ये हाल करबो। नहीं, नहीं, बस नहीं करो, राम जाने गऊ किरिया, अब नहीं करबे। अब होई गए, नहीं गलती होई गए, अब चलो माफ कर दियो। अब चलो यार, हम बिगड़ी तो आखिर में हमरे तोहरे तो बिगड़ी, केहू तीसरे तो बिगड़ी नहीं, तोहरे माई की बिगड़ी है, हमरे तोहरे तो बिगड़ी, तो जगह साई कराए कौन फायदा है? चलो, आज रे चुपाई मारे घरे आओ चली, समझू? चलो ठीक बाटे, लेकिन अब ऐसन हुए के नहीं चाही झिनकू बप्पा। चली तो माई से पूछे के परी तबे चलबे। ए अम्मा। का हुआ? ऐसन है ना अम्मा, चले दियो, आखिर अपने गलती की माफी अफी मांगत है। और अम्मा, घर हमार बिलाई जाई, इन्हें तनिको टेंशन नाई है। दू ठो भैंस है हथिया नन्नन, हमहू ऐसा बियारहा बाती को लगाए ही, कोहड़ा फरा हुई कम से कम 50 ठो, लौकी फरा हुई, कुल मिटाई दे हैं अम्मा। धान वान पूरा डेहरी भरा है, कुल ये बेची ढेरी है, जानी हो तो कुल बर्बाद कई दे हैं अम्मा, हमें चलाई दियो। आ गए ओकरा से खावा नहीं ना, आ गए। हमें पता रहा, बतवा तो रहे पलवा भैया। ए, देख ले बुआ का बतल खाए यहाँ फुफा। अम्मा कान का सोच के आने ही चलाए, नहीं तो ये मौज मस्त रहती, इन्हें कौनो टेंशन नहीं रहा। ठीक बात है, जब ऐसन बात है, तब जाओ, जब कौनो बात हुई, तो फट से हमें फोन करके बतायो। तनिको केहू के गाली मार बर्दाश्त न किहो, हाँ। अब बात का जान लियो, फट से तो चली आयो, हमें नहीं जरूरत है। तू जिंदगी भर हमारे यहाँ रहबो ना, तो हम खियाए पहराए लेब। जानी पाल पोस के तुहन बड़ी कहन बाटे, पैदा कहन है। हमें दुख दर्द है, तू हमारे यहाँ रहो, हमें नहीं जरूरी है ना। ठीक है अम्मा, अच्छा जाइत बाटे, कौनो बात हुई तो हम तुरंते तुहैं फोन कइके बताइब। नहीं, जाबो कैसे बच्ची? ऐसन है अम्मा कि ना हुई तो हमहू सुखे भैया मोटरसाइकिलिया से चला जाब, और साइकिलिया से कल्लू और ये चला जइहैं। ठीक है बच्ची, ठीक है, अच्छा जाओ। सुखे भैया साथे चले जाबो, ठीक रही ना, इनके साथे जाबो तो कहाँ मारे खाई गिराई दे कहूँ रहिया महिया। हम बप्पा ही बैठाई लियो हम्मे। हम चढ़ के देख, कुछ दूर दौड़ाई लेब, तो ते दौड़ के बैठे, तो पहले बैठ लेबे, तो हम नहीं चला पाई। अबहीं तक तो चलाई लियत रहे हो। जैसे ते कोयरवा नहीं चलाए पावत ही ना, वैसे हम साइकिलिया नहीं चलाए पाई थे। सरऊ, तुम कहत रहे हम कुछ नहीं करबे। चलो घरे बताई। बड़की अम्मा। चुप सर, चुप, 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 चुप। बैठाई थे। बोले सरऊ तो दुई दाईं पटका हुई साइकिलिया से।